सुनती हा? अरे कहाँ गऊ लक्ष्मी? अरे कहाँ बैठे हियाँ? का भवा? ला शीशा कंघा ले जा, घरे में धई दे। निक लागत है ना? हाँ, लागत आनी। शीशा कंघा घरे में धई दे। आई बतावा का ले आवे का बाजार से, आज बाजार या सगरा जाती बाजार? हाँ, जाता बाजार ना। हाँ, का ले आवे का सब्जी उब्जी? गोलगप्पा लेते आया। अरे गोलगप्पा तो ठीक है, सब्जी उब्जी का ले आवे का, का खाना ना का बने क्या है? तोका जौन खाए को देते, हमका गोलगप्पा लेते आया। तोका कुछ नहीं खाए क्या है? बतावा तो है ना, हमका गोलगप्पा खाए का है। अरे गोलगप्पा मार लागे बर जा गोलगप्पा, तो हमका ई बतावा सब्जी का बनउबू, सब्जी में का ले हुए बस। अरे सुना, हाँ। हमका जौन बोला सब बोला, लेकिन गोलगप्पा कुछ ना बोले। जा लेके आ जाओ, कुछ तोका खाए को लेते हैं, हमका गोलगप्पा चाहिए। तू कुछ ना खाबू? नहीं। अरे तू पागल ही है का? हम ही कहत ही तोका गोलगप्पा लेते हुए, हैं? तो सब्जी में का खाबू? सब्जी सुबह शाम जो सब्जियां खा दोगा, का खाबू? गोलगप्पा खावे। गोलगप्पा खाइए। अरे अब सब्जी पूछा नहीं, खा गोलगप्पा खो। लेके आया। ले भाई देव, जा। जल्दी आया कि चाहे को दरबार करे लागा। देखा तई जल्दी ना आया, बताओ फिर। कसो कमलेश? हाँ भैया। कहाँ जात है यार? अरे यार, तनी जाते बाजार यार, दिमाग बहुत खराब है यार। जब देखा तब यार तुम्हारा दिमाग खराब रहा था। अरे यार, बाजार जाते ही यार, कुछ नहीं। अरे रुका यार, बजरिया हमहू चलब यार। बाजार जाबे? हाँ यार। सही में? हाँ। चला फिर। अरे रुक जा यार, तनी काम करे रहा यार। अरे चला यार, बजरिया होता ही यार, काम वाम क्या है यार, चला। चला फिर हुए खरीद ले वो झोला वोला ना। हाँ चला यार, चला। 500। रेलत तो आज बुखार है, चला हमरे सामने गदेला हवे। अरे यार, ई रेले कहत बा, लगत बा, जेकरे लगी माल तगड़ा लग गा है, का पत्ता। रुका तो बताई। ए, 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 सब हियाँ, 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 हियाँ। का भा? अरे, कहाँ जाता है रे कमलेश? आवा यार, बैठा। अरे नहीं यार, हमको बाजार करे जाए के है अरे यार। रुका यार। बैठा 10 मिनट। अरे यार, सुना, हम बताई। हाँ, 10 मिनट बैठा था। भाई, बहुत हंडर पोक मेहरारू के, एक खेली होली। ए, तू आवा यार, बैठा यार। बताई हो, हम बाजार ना करे, खुद बताई तो तोका हम। तो बाजार का हुआ, उतना दिन पैसवा ले आ, का पैसवा और ले आ, उसे आवा खेल ले, बाजार दे आ, कह ले। आवा हो, तू आवा यार। अरे रुका यार, आवा खेल आवा ले, चले हो, दो गेम खेले, हम और चलता ही। अरे यार, भाई यार, जो ना यार, ज्यादा पैसा ना ले यार, बाजार। अरे बजरिया, गेमिया भरे खेल ला, ओकरे बाद, अरे जितबे था भाई। बैठबे यार। ओमन का करे के बा? बैठा। यार, तोरे दोस्ती के व्यवहार खातिर बैठा नहीं, बैठित ना यार। बैठा है यार। तो फिर से लगावा, फिर से होई। सब एक समेटा। उठा ले फिर अपन। क्या बात करे? चलो। हाँ। देखा भाई यार, मैं लेके ज्यादा पैसा वैसा है भाई नहीं। भाई, एक बार बता देते हैं। हाँ। गेम में बैठा है तो पत्ता तगड़ा खेल होई, हल्का मकाम ना होई आज। आज तगड़ी गेम होई, पत्ता हम पीसा तक। हाँ, पीसा। कभी हम जीत जाबे? हाँ यार, हम तू महीना जीत जाओ भाई। एक बार हम आँख मिलवली, एक बार हम आँख मिलवली, दिल मा हया समा गइली। सोच समझ कर पीछा कइला, सोच समझ कर पीछा 500। समझाई, एक बात तोहका हम समझाई, बात बड़ी अनमोल। उल्टी गिनती गिना न बबुआ, उल्टी गिनती गिना न बबुआ, चंद्र दिनों का खेल हो, चंद्र दिनों का खेल, ए बबुआ लुका छिपी का खेल, ए बबुआ लुका छिपी का खेल। आवा। हमारे में बढ़ी बा, 50 धरी हो। हमारो बढ़िया है। यार, पैसा कम है, सारे रेल और रेल मचाए हैं यार। अरे, चलो जावा। हम डाउब वाउब ना। अरे, पत्तवा डाला यार, खोला यार। और तू का डावे जाता है? अरे, चला, तो हम रखा बे, अबे का डावता है? या देखा, या एका देख ला। अरे, औरो देखा, रुका, रुका। चला, और डावा। कौन डावा? देखिया? या बैठा है, या। चला। देखिया, इस तरह खेला जा। ये बजरिया के दे दे। ए, बजरिया उजरिया, यहाँ पैसा पास में आया तो बजरिया क्यों? एक काम करा। एहन बवाल मचा दे। अब बटोरा हो। तोरे चलते मारे 1000 रुपये गए। तो का करे खेले हा? रेले ही यार। भाग ले हो। चल सारे घरे। ना, हमार 400 रुपया और बढ़त रहे हो माँ। अरे हमारो रहीस बे। चल, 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 चल घरे चल, चल। ना, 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 ना। तो का ससुर के नाते तोरे चक्कर में हमार, उड़ जल्दी, उड़ जल्दी। सारे का ज्यादा अच्छा खासा बाजार करे, तो हियाँ हमका लगाया जुआ खिलाए दे, सारा पैसा हार के मेहरारू और हमारे पम की होए अब। ससुर तोहरे कारण सब भवई, हम बाजार करे जात रहे। तुम तो गया। मारब सारे में चप्पल उतार के अब की तो काम। हमारा सारा पैसा चला गया बाजार करे के। अब अपना काहे मुंह बनावत है पिलाई खान? हाथ जोड़ के, बाँह पकड़ के, हाथ जोड़ के, बाँह पकड़ के, कौन तरह मना लेली। सब भैया यार, भौजी थिया लेटी हैं, भैया कहाँ गए? सो भैया यार, भैया थिया नहीं है, भौजी हियाँ सोवत ही है। भौजी! का हुआ? कहाँ गए भैया? एकरे कोई पता नहीं कहाँ गए, नहीं छत भर रहा है। काहे का? गोलगप्पा मंगाए एकदम से ना, पता नहीं का मंगा ले, एकदम से गुस्सा आ गए। तो हमा का पैसा दा, हम लेता आवत ही। माई होती तो दादा का कमी रही कि उसने मंगा ले ही दो, पैसे नहीं हमारे पास। भैया पैसा नहीं देता? नहीं। का करत हो भौजी? दिन में पहले पौड़ी बैठी तो रही थी। पौड़ी बैठी रहा तू? और कोनो काम नहीं है? और कोनो काम नहीं है। हमार एक बात माना। हाँ, बतावा। बहुत पैसा कमाबू। हाँ, कैसे? यूट्यूब पर ना रील बनावा करा। ई का होत है? रील नहीं जानतू? नहीं। इतना नीक है ना भौजी, हाँ। जौन में तोहार वीडियो जाए, हाँ, हाँ। एकदम लाइक घसाघस गिरे। ई लाई का है? लाई नहीं, हाँ। लाइक, सपोर्ट करिए ना, हाँ, हाँ। तो ढेर पैसा कमाबू। हाँ, फिर कैसे बनावा जाता? हाँ? हाँ। कुल ना, अब भोजपुरी गाना डांस करा। ना तो हमको बतावा। ऐसे नहीं, तो? पहले खटिया उठा के हमू करा तो। अच्छा, रुका ही। ले पकड़ बाबा का अकेले रख ले पा। अरे हम कब उठा के धर ले। ये वजन नहीं है। हाँ, तो बतावा। हाँ। प्यार का पंछी बना कबूतर, प्यार का पंछी बना कबूतर, प्रेम भइल अरे यार, करेलो फरा के वाट नहीं। चुरा ली नहीं तो मेरे को हमार कहे, तेरा सब्जी ले आवा, गोलगप्पो नहीं पाई, सब्जी ना ले तो का कहे? खानो न भी आज बने। एक बार हमसे वो बबुआ, एक बार हमसे वो बबुआ, बहुत इल्जाम फंसा दिहला। प्यार में लंबा झटका खइला, प्यार में लंबा झटका खइला, देखला नैनी जेल, हाँ, देखला नैनी जेल। ए बबुआ, हमरे दुई मिला भरे बहुत। छुपी का खेल, ए बबुआ, लुका छुपी का खेल। हाँ, तबे पैसा मिले पता। हाँ, ढंग से गाना लगाया, हाँ? हाँ, तो अच्छे से नाच पाए। हाँ, ठीक। अगर ना लगाया ना फिर। हाँ, ठीक है, ठीक है। चलिए। हाँ। का होता है? कुछ नहीं, बताओ, बताओ, का होता है? कुछ नहीं। आओ। ये आओ। हाँ। का चलता है? कुछ ना, डांस करती हो का? काहे बिना? अरे नहीं पूछा। अरे जानता है? आओ। वीडियो बना दे, रील। तू हिया हमें बिगाड़ा यार, हाँ? बिगाड़ा यार, हाँ? का करबे, ओका मार दे, इतना मस्त उपाय बताएन कि नहीं? तू हिया बैठा। का करती है? रील बनत रहे, रील। नचनिया बनबू का? नहीं, वो का कहते, पैसा ऐसे बहुत आवा था। के बताई थे? नहीं। जे जोन कहे तोन करे लगो ऐसे? नहीं, वो का कहते? नचनिया बनबू का? नहीं, हाँ, नहीं। शरम वरम लागत था? हाँ, लागत था। लागत था? तो ई तो सब गांव समाज का कहे हमका कि फलाना के मेहरारू नचनिया बनत है, कमर हिला हिला के, मटक मटक के। तो गांव समाज के हमका दे दे पैसा गोलगप्पा खाए के। दे दे। तो तू ई मतलब रील बनाबू? तो का करी? ये रील से पैसा कमाबू? हाँ। पैसवा के दे? पता नहीं, अरे हमका कहे ना तुम वही डांस करेगा। मतलब हम घरे में अगर नहीं बाटे तो जे जवन कहे तू करे लगू? अरे नाही, उ का कहते हैं, पैसा गोलगप्पा खाए खातिर करे सब। गोलगप्पा खातिर? हाँ। जो तो गोलगप्पा से मुंह है, अगर दबा दे ना फूट जाई। तो का करी, पैसा नहीं रहे, का करी? तो मतलब तू का जवन कहे तुम तो ऐसे करबू, हाँ? जे जवन कहे तो नहीं, उन आए तो कहन कि डांस करत पैसा मिले, हम कहे, हम कहन नहीं का कहते मिलन जाई। अच्छा, कल और लोग को केहू आई जी और कुछ कहे तो हो जाके से करे लगू, हाँ? ठीक है? सिर्फ डांस ही करत रहेगा, डांस करत रही, रील बनाई है, हीरोइन बनी है, नचनिया बनी है, नाच ना दिखाई है, रील बनवती है, आई यहाँ रील बनवाई है। दुनिया दिखाई है, फलाना मेरा वैसे नहीं रील बनवत मटक मटक के। आज के बाद देख लेना, धार को तोड़ दो, चली जाओ चुप्पे घरे में। अल्लाह ना, तो एक आधी करैला ले आए। गोलगप्पा? गोलगप्पा लाओ दे, फूट के भाई गवा। यही लिए हम बना दे रही है, ताकि मेरे पास पैसा नहीं है तो मंगा ही ले भाई। झिल्लिया में ना वो छेद होइगा, बह गया, तो वो पुड़िया पुड़िया बची दे दे, कुकुरे खा डरे से। पनिया जब बह गया, पनिया से तो स्वाद मिला था। क्या कर लो? अब तोका चल हम बनाई खवाई थी। चला तू बहुत हमका अंग्रेजी बतावा था। ये बतावल, रील बनैया, डांस करिया, नचनिया बनिया, हम कुछ ना बोली। आ इनका एक दिन गोलगप्पा के पानी बह गया, तो इनका हम कहानी बतावत है। न बने खियो ना, तोहार बहिनी भगा ले, वो बने खिया। उनको बहुत मजा, तू कोनो काम पे नहीं रह गया, बेकार हो गया। जा। अरे राम रे, जा तोहार बताई थी।